अरे भइया, यह खेती किसानी में जीव के गति बा बस, और कुछु नाहीं। कौनो चीज भाई बोइ दिया तो सुबेहते होइ नाहीं पावत। कहूँ छगड़ी बकरी चर लेइहैं, कहूँ साँड़ लीलगाह चर लेइहैं, और साँड़ गोरू जौन बचत भाई मनइन से नाहीं बच पावत। अब इहे देख लिया भइया, 2 बीघा हम भुट्टा बोए रहेन, लेकिन अबहीं तक अक्का भुट्टा खाए के नहीं मिला बा। जैसे थोड़ी गधरात भुट्टवा, तो पता ना कौन सार आवत चोरा के लेके तू ले जात भुट्टवा हमार। यही के मारा भाई आज सुबेरहिन से आए के ही रखावत है भुट्टा। लेकिन भइया अबहीं तक कौनो सार देखान नाय हमरे खेते क्वारी। एक तो इतना गर्मी बा, यही गर्मी भुट्टा रखावत हई हम। ये घाम में भइया भुट्टा रखावत रखावत देखत है एकदम करिया होइ गएन। बिनौखे 4 बजे क आवा होई खेते, लेकिन अबहीं मोटकी ये देखाए नहीं परी। यही ताय भइया हमरे गुस्सा लागत ही मेहरारू के ऊपर। अब आवत के भइया कहे रहेन मोटकी से कि कुछ खरमिटाव वरमिटाव ले आए खेते, पहुँचाए दी हमरी ताय। पहरिया के 12 बज गए, लेकिन ई मोटकी अबहीं देखाए नाय परी। का जानी कहाँ मरत बा। जिंदगी झंड होई गई खेते के रखाई मा, साँड़े के हकाई मा नाय। खेती नास होई गई कुल भइया साँड़े के चराई मा, लीलगा के लुइहाई मा ना। भुट्टा बोए रहन यही बार, दाना लाग रहा दमदार, लेकिन सब चौपट होई गए, लेकिन सब चौपट होई गा चोरे के चोराई मा, साँड़े के चराई मा ना। लिया चुलबुला के बप्पा, खरमिटैया कइ लिया। आई गई मोटकऊ, अबहीं तार जून भई खरमिटाव लावै के। बिनौखे 4 बजे क आवा होई, यही खेते मरत हई। अबहीं चली यहाँ खरमिटाव लइके दुपहरिया मा। अरे चुलबुला के बप्पा गुस्सा ना, तोहरी तो कचालू बनाए के लाही, कचालू बढ़िया चटपटी। मोटकऊ जो 1 घंटा और देर कइ दे होती तो हम ऊपर चला गा होइत। अब बस भूख पियास से ही छटपटात हई। ताकत हई हरी वारी की मोटकी आवत बा कि नाय। मोटकऊ कचल्ला बनावत रही। कचालू बनाए में 50 घंटा लागत है जैसे। अरे जीजा कचलैया खा, बहुत गजब के कचालू बनाए हैं दीदी, तबीयत खुश हो जाए अब तोहार। अच्छा ला, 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 कचलैया ला जल्दी, देखी तो केस बनाए है। अरे जीजा, ई मचनवा तो बहुत बढ़िया बनाए यहाँ। अरे सढ़वाइन, जब आधी जिंदगी ई मचनवा गुजारे के बा, तो सही न बनाई। अबे तनिक कमजोर बनाए दे, पता लागे ससुर कौनो साँड़ वाड़ आवे, सींग से मारे और गिर परी हम नीचे, हम सारे मार डरावे। अरे जीजा, तुम्हें साँड़ वाड़ थोड़ा मार पइहैं। अरे तुम तो वीर बहादुर हो, वीर बहादुर। अच्छा, चुलबुला के बप्पा, इधर आवा, आवा कचलैया खा लिया। हम तो चलते ही मचनवा बैठे चढ़ के। ए सढ़वाइन, हुआ ऊपरा कहाँ चढ़त जाती है? जीजा, ये मचनवा बैठे जाता ही मचनवा पे, बहुत बढ़िया लागत बा। अरे देखी बची रही ना, गिरबू तो मुँह टूट ही जाए। अरे नाही जीजा, हम गिरब ना, पेड़े ओड़े चढ़े का बहुत एक्सपीरियंस बा। अरे वाह, बहुत मजा आवत बा जीजा, ये तो बहुत मजा है। देखी बची रही ना, तार मजा सब सजा हो जाए। अच्छा, आवा चुलबुला के बप्पा, खरमिटैया कइ लिए जल्दी। हाँ, हाँ, लाओ रे चुलबुला के माई, प्लेटवा में निकाल के लाओ कचलैया ही। अच्छा, लिया, लिया, कचलैया खा। अरे, कचलैया तो बड़ी नीक लागत बे रे चुलबुला के माई। अरे, तो हम इतना बढ़िया से बनाए हैं, नीक काहे ना रहे? लाओ, हम आओ खाई ले एक प्लेट जल्दी, जल्दी। आहा, बहुत मस्त कचालू बनाए है रे चुलबुला के माई। बहुत मजा आ जात बा। नामू, नामू, नामू। नामू, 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 नामू। बहुत मस्त बा। अरे बनवरिया, ऐसन भुट्टा रखावत है रे? अरे बाबू। अरे तो हियाँ भुट्टा रखावे आए है कि भंडारा खाए? तहीं से कहेन कि 10-10 मिनट पे खेते चारों आरी चक्कर लगावा किहिस। और हियाँ बैठ के ही का खात है रे? अरे बाबू, खरमिटाव करत हई, कचालू बना के लाए बा चुलबुला के माई, वह खात हई। ए देखा, हियाँ कचालू और आलू चाप चलत है, और हुआँ हमरे सबका केहू पूछत्तरे ना आए ना। या देखा मटकू का हथियो का, ये ना हो, थरिया भर के कचालू लेके बैठी है, खाती है मजे से। अरे अम्मा, बाबू, तोहरे सब कचलिया ना पावत गए का? कचालू का ससुर, अबहीं तक चाय पानी नहीं पूछे बाई तोर मेहरारू। मोटकना हियाँ बैठ के कचालू खाती है मजे से। हेला, हेला कचालू हमें दे। अरे अम्मा, खाए दिए, थोड़ी खाए है, जुठारे है। दिया, दिया है कि ना मोटका, कि दिए दे झापड़ अब्बे। अच्छा लिया अम्मा, लिया, खा लिया, तू खा लिया। अरे बनवरिया, तैका कुछ सुझात बा कि नाय? का बाबू? कचलैया दिया तहा कि नाय हमें खाए का? दी दो लाठी वही पिठिया पे। अरे नहीं बाबू, मारे ना, मारे ना। ले हमार वाली कचलैया तू खा लिया। नामू, नामू, नामू। आहा, बहुत मस्त कचालू बनी बा। नामू, नामू, नामू। आहा, बहुत चटपटी कचालू बनाए बा दुल्हनिया। कहो बूढ़ा, कचलिया तो बहुत जबरदस्त बनी बा ना। हाँ, हाँ, बनवारी के बप्पा, खा लिया, नामू, नामू, नामू। आहा, बाही देही जांगर आए। का रे तनहन का मुँह बाय ताकत हा? जा ता ना जोधरिया रखावा, जा खेते में भुट्टा रखा जल्दी। ओहो, कवनिया मचनवा बैठी बा। तू का करती आ हुआँ पहाड़वा बैठ के? उतरत हा कि नाहीं? हाँ, हाँ, उतरत है, उतरत है। उतर के फट ले जाए, तू रखावा भुट्टा। वहाँ बैठी है आसमानवा पे। हुई, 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 हुई। हुई, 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 हुई। धाई, धाई, टिक, टिक, धाई, धाई, टिक, टिक। अरे, कौनो मिला कि नाहीं? नाही बाबू, यहरी केहू नाही ना। कौनो लीलगावे रहा, ना कौनो साँड़े, कुछ नाही ना यहरी। हाँ, हाँ, हुइयाए रहा, हुइयाए रहा, कि जान सार कौनो वहीं बैठा हुआ है घुसाई के। ए, शायद कौनो सार बहुत परका बा। काहे से काला हम देख के गा रहन, इतना बढ़िया बढ़िया भुट्टा रहा, दाना पड़ा रहा। और आज सुबेरे देखन तो सार भुट्टवा गायब रहा। अपने गाँव में कौनो मनई आ सार, जौन परका है, रोजे अपने खेते में से भुट्टा चोरा के ले जात बा सार। ए बाबू, तू चिंता ना करा, एक दाएं जो सार हमरे हाथे पकड़ मिल जाए, ओकरे बाद हमका बताई सारे। वही चौराहा सारे बांध के और सारे बीसन लाठी मारब। वैसे जोंधरिया आपकी बहुत बढ़िया भई बा, बड़ी बड़ी बलिया लागत बा। अरे बाबू, हाइब्रिडवा अबकी बैठाए रहन, हाइब्रिडवा। हाँ तो बनवरिया, हुआ तोरे पिछवा कुछ खड़खड़ावत बा, चल देखी तो, चल, चल। हाँ, तब यही ओरिया कुछ खड़खड़ावत बा। चल रे चुलबुला माई, देखी तो, चल, चल। अरे बड़ी माई, लीलगाय उलगाय तो ना। अरे जीजा, हम ना जाब। सार वार है तो मारी दे हमें। या सढ़वाइन, तू तो झूठे डराती है। भुट्टा रखावे भर तो डर लागे लागी इनका। अबे खाए खुए तो कहती ना, दुई चार ठी दे दिया हमें जीजा। अरे बनवरिया, चलती सुना रे, वही वरिया। का पंचायत करत है यहीं खड़ा होइके? चल रे पतोहिया, जल्दी जल्दी, चल जल्दी। चल रे ललकी, तहूँ चलो। बुढ़िया तो हमरे दुइनो बहिनिया पीछे पड़ गई बा। अब से ई बुढ़िया आए बा, हमार जीव भारू कइ देहे बा। चल रे बनवरिया, जल्दी चल, चल, देखी तो सार कावा खड़खड़ावत बा। हाँ, आवा बाबू, आवा, चला देखी तो। अबे सुखवा, केहू आवत बा का? हाँ छेदी काका, लागत बा केहू आवत बा हो, बनवरिया तो ना आइगा सार। हे भगवान, केहू आवत बा का? का जानी मोटकी त ना आई गई। पता ना बनवरिया के बपवा त ना भुट्टवा रखावे आई बा। का बताई भैया, का भुट्टवा ना तूरे है। का होई? अरे बड़ी माई हो, अरे ना मारा बनवारी भैया, ना मारा, छोड़ दे, छोड़ दिया। अरे का भइगा छेदी काका? अरे सारे देखत है पिछवा में ये बनवरिया आइगा। अरे छेदी काका, ई बनवारी ना हुए, दखिनाही या। अरे छेदी काका, सुखे भैया तू? अरे दखिनाही तैं? अरे हम तो डराइन गएन, हम तो कही कि मोटका जीजी बनवारी आइ गई। अरे दखिनाही, तैं तो हमहिन का डरावाइ देहे, हम तो कही बनवारी क बपवा आइगा सार। अच्छा तैं काव करे आए है रे दखिनाही? अरे छेदी काका, उहइ जौन तोहरे सब करे आए हा, भुट्टा तूरे आए है हम तो। हाँ, हाँ, हमरे सब भुट्टवा तूरे आए है। अच्छा चल जल्दी जल्दी तूर ले और निकल चल। आए तो शायद बनवरिया के बपवा और महतरिया आए हैं, तो इन्हें बहुत हरामी हैं। ते बारी में 24 घंटा नजर रखा थे। हाँ, हाँ, चला छेदी काका, जल्दी से भुट्टा तूर के निकल लिया जाए कर लेना। चला छेदी काका, हमार तो झोरा भर गया अब। अरे छेदी काका, अपना झोरा फुल होइगा बा हो। अरे देख तो बनवरिया कवन हुआ सारे आपन भुट्टा चोरा के ले जाता है। ए देखा, ई तब सार सुखवा आया, छेदिया आया, और कही हो कौन मेहरारुआ बा एक ठी। ई तो दखिनाही है, अरे बारे सब पता ही है। अरे पकड़, पकड़ सारे इनका, मार गिरा गिरा लाठी लाठी। एना नहीं हुए सारे परका है, रोजे अपने खेते में से भुट्टा चोरा चोरा ले जाते तोड़ के। अरे भैया, हम भुलाए चला आयन तोहरे खेतवा में, हम जानी हमार खेतवा है। अरे या सारे बहन तोहार याददाश्त वापस लाई थी। अरे बेटवा, हम तो बूढ़ पुरनिया होई हो, देखान ना हो, तोहर खेतवा हम जानी हमार खेतवा है। अरे या सारे छेदिया, अब्बे तोर हम आँखी के रोशनी वापस करत हई। अरे बड़की जीजी, हम, यही जे भतार काटे जोन मिनी मिनी करती है ना, अब्बे तुमका तरहत करी थी। हमरे खेते में से भुट्टा चोरा चोरा ले जाबो तूर के तू। अरे देखत का है तुमन? मारा गिरा गिरा हैया काटन का। अरे हमारे भैया हो, अरे हमारे भाई, छोड़ दे, छोड़ दे, हमारा भैया। अरे भैया, अरे हमारे भाई, छोड़ दे भैया, आज के बाद कब बात हो, छोड़ दे भैया।